प्रधान जी केतना दूर रहा है, हाँ। हमार बियाह कराए बस तू। ओकर जानते हैं, ई गोड़वा टूटा बा, गोड़ टूटा बा, अखिए से देखबो ना करत। ओसे कौनो मतलब ना है। सही कहा था, तोका 50,000 रुपया से मतलब बा। हाँ। अब तोहार तीन बियाह हो जाए, 50,000 रुपया हर महीने पावे लगबा। हे, हेरिया सुना, हे देखत है? आवा जल्दी जल्दी चला। बुढ़ऊ केस तू मानत ना है, हाँ? का करे मानी है? बुढ़ाई दाईं तू तलाक लेवे चलत है? तलाक ले कौनो उमर होत है, जब मन कहे तब हमार तलाक ले लेबे। उहै त हमहू कहे चाहत ही, लड़के तू नाय लाग बाटा कि जब मन कहे तब खाई लेबा। अब जिन तलाक ला। हाँ, त खाना खाए थोड़ी है, तलाक लेके है, चलाई के है, पेपरे पे औंठा लगाई के तलाक ले लेके है। अरे राम, का होय हमार बुढ़ाई दाईं, केकरे डाँड़े लागब? तोहार जहाँ मन कहे वहीं जा, तू अपने नैहरे चली जा। अरे तो जवन लड़कवा है, ननन के खर्चा पानी कहाँ से चले? लड़कवन सारे खदेड़ दा, जाए सारे कबाड़ फबाड़ बिन के अपन कमाई। इहो सुने के रह गया बुढ़ाई दाईं। हाँ, त ना सुने के होय त कान अपन बंद कर लिया। अरे बुढ़ऊ, ऐसन जिन याद करा, जिन चला तलाक लेवई। का करी ना चली भाई, हाँ? अरे भाई, कुछ समझत काहे के ना यहाँ? देखा, हम कुछ न समझब, हमरे दिमाग में केवल एक बात चलत है, तलाक लेके है, तलाक लेके है। हम ना जाब तलाक देवई। कैसे ना चलबू, हैं? चला घरे, हम ना जाबई। वहाँ तो मारब कहिए मुँह का चमर चला। हम ना जाब तो ना जाबई, तू हमका जबरदस्ती लिया जाबा? हाँ, जबरदस्ती लिया चलब। नहीं, तू जा अकेले तलाक ले लेना, हम ना देबई। अरे भैया, चला, तोरे सामने हाथ गोड़ जोड़त बाटी, चला तलाक ले लेई। हमहू हाथ गोड़ जोड़त ही, तलाक हम ना देबई। अरे तलाक लेहे में एक फायदा है। तोहका फायदा है ना, हमका कौनो फायदा ना देखात, हम तो रांड हो जाबे रांड। अरे तोहरा फायदा है, पहले बतिये सुनबू? का? तोहार जहाँ मन कहे वहाँ जाए कुड़ू अपने मन से। दहिजरू के नाती, जवानी में जवान है, मारा घरे में बैठा के बुढ़वाई दिए, बुढ़ाई गए उड़े जाबे। हाँ, और का, तलाक ले एक बार ये फायदा रहे, जहाँ मन कहे वहीं जाओ, केहू रोके टोके वाला ना रहे। लागत बा तै कतौ बुढ़िया पटाए बाटे दूसर। पगलाए के हो का? बुढ़ौती ना, ई सब गलत काम थोड़ी करब हम। तबै तू हमका तलाक देवे चाहत है। बताओ के है, बताओ। अरे देखा, हमसे फालतू बकवास न करा, और चुप मार चला बस। हम ना जाबई। ना चलबू? नहीं, हम ना जाबई। जबरदस्ती ले आई चलब। हम ना जाब बुढ़ऊ। चल, चल ते चल। ना जाब, का दी, का दी, हम ना जाबे, हमें छोड़ दे बुढ़ऊ। हम चल। तलाक ना देबई, ना जाबई हम ना। ना चली? नहीं, ना जाबई। अरे तो धड़वा चाप दे, साफे हो जाबू। हाँ, हमका मार दिया, लेकिन हम ना जाबई। चलबू कैसे ना? अरे छोड़। चला। अरे छोड़ ना, ये गाड़े। प्रणाम सरकार, माई बाप। ठीक है, बताओ का समस्या है तोहार से के? प्रधान जी, यही समस्या है, तलाक चाहिए। अरे दहिजरू के नाती, तलाक हियाँ मिले था कि कोर्ट में मिले था? कोर्ट में बियाह शादी होत हुआँ ना तलाक मिले, हियाँ प्रधान के लगे का करे लिया का यहाँ? अरे हमरे हियाँ के कोर्ट कचहरी, सरकार और सरकार के नियम कुल प्रधान ही हन। ठीक है, समझ गयो। केकर बियाह होए, केकर कब लड़का पैदा करे, केकर कब काऊ करे के बा, सारा नियम कानून एह गाँव में हमहिन बनाइत है। अरे प्रधान, हमका बचाई लेता, बुढ़ाई दाई बुढ़वा तलाक मांगत बाटे। तू तलाक ना चाहत हू? और तू चाहत है? हाँ, हम चाहत ही। देखा, तू हमरे गाँव का, हम तोरी ओर से रहब, ठीक है? हाँ प्रधान जी। ये तो अंतई गाँव से आई हन बियाह कइ के। और का? तोहार से के तलाक फाइनल है, ठीक बा? आज से तोहार से तलाक हो गया, तू अपने घरे जा, तू अपने घरे जा। अगर दुनू जने कुछ कहे के होई, बोला। हाँ प्रधान जी, हमका कहे के बाटे। बोला, बोला, जल्दी बोला। हमका अगर ये तलाक देइहैं, तो महीने में 50,000 रुपया देइहैं। तू कुछ कहबा? अरे सरकार, माई बाप, इतनी हमार कमाई ना है, 50,000 रुपये कहाँ से लेके आके देबै? सही कहा था, तोहरे तने कमाई ना आवे, तू कितना का दे सकत है? 5 किलो गेहूँ। 5 किलो गेहूँ पे बात बनत बा, ठीक बा? अरे प्रधान जी, तीन तीन ठे लड़के हैं, एक है हम, 5 किलो गेहूँ एक महीने में कई दिन चले, तू ही बतावा। ए, एक काम करा, 5 किलो चाउर बढ़ाई दे। 5 किलो चाउर ना है, हाँ। 2.5 किलो। 2.5 किलो, 7.5 किलो, ठीक बा? 5 किलो गेहूं और 2.5 किलो चावल। चला, अब बात तोरे सबे के आशा, जितना अत्याचार करे के बा कइला, उ तो भगवान देखिहैं। भाई, तलाक फाइनल, ठीक है? अब जा, जा अपने अपने घरे। अगर हमरे फैसला से तुसे न संतुष्ट हो, तो बताओ जा। नहीं, संतुष्ट है, माई बाप संतुष्ट है। अरे, दहिजरू नाती संतुष्ट ही रहबा, लेकिन हम ना बाटी। हाँ, तो ना बाटो, जा अपने घरे उठा, ई तहार गाँव ना होई। अगर हमरे फैसला से ना संतुष्ट हो, तो जाऊ, जानत हू, कोर्ट में चली जाऊ, ठीक बा? जाब तो हइये ही। हाँ, कोर्ट में चली जा, हुआँ अपील कर दे। हाँ, जाबई, तोका बुढ़ाई दाई ने चक्की की आटा की रोटी ना खियाए ना, तब पता चले। जा, जा, अपील कर, जा, जा। अरे जा। तो भैया, आटा चक्की से तो नहीं करत है। हाँ, तो ओकर रोटी ये चपही जेल में जाए के ना, तब पता चले इनका। जा, जा, अपील करा। आ कोर्ट कचहरी कुल हमरे प्रधान जी झेल लेइहीं। झेल लेइहीं तो देखात बाटे। जा, जा, निकल। प्रधान के लेके उड़ता है ना, जब प्रधान चपइहैं तब पता चले। जात बाटी प्रधान जी, तू हमरे ओरी से ना न्याय नाय किहा, अन्याय करे है, अन्याय। जिंदगी भर कभो सुखी न रहबा। देख, हम तोहरी ओर से बोले, ठीक बा, तोहरे पक्ष में फैसला सुनाया है यहाँ। हाँ। अब की बार तोहरे घर जितना वोट बा, फिर हमका परे के चाही। जाइए, अब की राजा एकदम झार के ना, फिर हम प्रधान बनी। अरे प्रधान जी, तू ना कहता ना, तब तुहिन के देइत ओटवा। हाँ, ठीक है। ई बताओ, हमार पैसवा? किस पैसे? अरे, काल गए हम चौराहा पे ना, पेपर पढ़त रहे, वही में सरकार नया नियम निकाले है, जे तलाक ले हर महीने 25,000 रुपये पाए। अच्छा, 25,000 रुपये पावे के ताईं तू तलाक लेहे बाटे? हाँ, तो और का, फायदा में बाटी हम। अरे यार, एकदम से पगलेट हा का यार, पैसे खातिर केउ अपन मेहरारू छोड़ दे? हाँ, हम छोड़ देब। अरे, तो का पैसे हम देब? जब हमरे गांव के सरकार, सरकार के नियम कुल तू ही नहीं आत, हम केकरे लगे जाई? अरे, तो हम यही गांव के सरकार है ने, जौन ई भारत है, इंडिया देश है ने, एकर सरकार केउ और है। जौन एकर इंडिया के सरकार है ना, उ घोषणा के बा, जे बुढ़ाई नाई तलाक ले, ओका 25,000 महीने मिले। हाँ, तो तब कैसे मिले हमें 25,000? अरे, तो जा भाई, ओकर फार्म वारम भरा, अप्लाई करा, ठीक बा, तब मिले। अब फार्म कहाँ भरा है? अरे, अब राजू, तोका हम कुल बताई? अरे, सरकार माई बाप बताई द्या, जानित ना, पढ़े लिखे ना आई ने। फार्म भर जे, जहाँ कंप्यूटर वाला केंद्र होत है, जन सुविधा केंद्र, हुआं जाबा, उनका 100 रुपया देबा, तोहरा ऑनलाइन कइ देंगे। ए, ठीक बाटे। उनसे कह देबा, "तलाक वाला हमार फार्म भर दो", भर देंगे। ए, ठीक बाटे। ठीक है ना? ए, मिल जाए पक्का है ने? हाँ, पक्का मिले भैया। नहीं, सरकार वादा करे थे, कुछ देत ना है। हाँ, मिले भैया, तू टेंशन ना ला। ए, ठीक, चलते ही माई बाप। हाँ, जा, जा। जा, ठीक है, जा। एक से एक बुढ़वा परा, हाँ, पैसा के चक्कर में अपन मेहरारू छोड़ देता, हाँ, जेकरे साथे पूरी जिंदगी गुजारे, हाँ। अरे प्रधान, तोरे लगा उते रहे है। बताओ, का बात है? अरे तोरे खेतवा में ना एक मनई हगत बा। कौन है ससुरवा बे, खड़ी खेती हम बोए जल्दी ये में हगत है ना। आओ उनका ससुर बताई थे हम। चला जल्दी तो। ई साली बवासीर कबहूँ जीव लाइक छोड़े। सही से हगाऊ को ना मिलत कि सही से हग ले। प्रधान जी, नहीं रहन तोरे खेते में हगत हन, देखा अपन तू। कहो राजू, तोरे लाज शरम बा? अबे एमन हम 2 दिन भर मुरई बोए है, अब बतावा वही मुरई हमसे खाब, ओमन तू लैट्रिन करबा, तोरे कौनो सहूर बा? हाँ बतावा, कौनो सहूर बा? हाँ? ए प्रधान, देखा रोबाया जिन। हाँ तो का बा, काउ करबा, तू काउ करबा हमारा? प्रधानी के चुनाव मुड़े पाए बा। हाँ तो? एक थम बवासीर से परेशान है। हाँ तो काउ करबा? ऊपर से रोबाए के हमें परेशान करबा। अरे भाई, तू काउ करबा? 15 वोट बा प्रधान, एक वोट ना देब, तोरे विपक्षी के सब दे देबै। 15 वोट तोरे घरे में बा? हाँ, 15 वोट बा। अरे रुक जा। हाँ, सही धोआवा। रुक जा। रुका रहा। देखा, छिट्टा बगल बगल लाग बाटे। हाँ, हाँ। बस होई, खड़ा हो जा। हाँ। खड़ा हो जा। देखा प्रधान, रोबावा ना करा, प्रधानी के चुनाव मुड़े पाए गया, अउ हगे खातिर रोबात हा। अरे बेटवा, हमसे गलती हो गया, तू हमार गलती एक बार माफ कर, ठीक बा? तोहार जितना मन कहे उतना वो हमरे खेते में हगा, लेकिन बेटवा एक चीज ध्यान दिया, प्रधानी के वोट फेर पड़े वाला बा, तोरे घर में जितना वोट, 15 वोट बा ना? हाँ, 15 वोट बा। पूरा वोट हमन के मिले के चाही। ठीक बाटे, देवाब तुहिन के, लेकिन हम रोज हगई आउब। अरे रोज ना आए, सुबह शाम तोहरे घरे में जितना जने होए सबके, तुहिन ना आए, तोहरे घरे में तोहार मेहरारू होए, ओकरे बाद चाहे जितना सदस्य होए ना, सब आवा, हमार जौन पूरा खेत बना, हक भर दा, लेकिन वोट हमन के पड़े के चाही। वोट तुहिन के देब प्रधान, जा। हाँ, ठीक है ना? हाँ। ठीक है। चला। चला, ठीक है। हाँ, नमस्ते। भारत सरकार का नया नियम, तीन शादी करने पर हर महीने 50,000 रुपया। हे भगवान, कितनी बड़ी गलती कइ दे हम, अनासे अपने मेहरारू तलाक दे दे 25,000 रुपये के चक्कर में। अब हमें फिर से तीन शादी करे पड़े, अगर 50,000 रुपये लेके आए। चली प्रधान के नया नियम दिखाई तो तब मिले हमरे जेब में 50,000 रुपया। हमार बात ध्यान सुना, ठीक बा? जितना कचरा बा ओका पूरा साफ कर दिया, और जहाँ पानी भरा बा हुआं माटी पाट दिया, ठीक बा? और एक्को घास ओस बचे न पावे, एकदम रोड क्लियर रहे के चाहिए, जही जनता का आवे जाए ओका दिक्कत ना हो, ठीक बा? ठीक बा। और जनता हमका फिर वोट दे, हम फिर प्रधान बनब। ठीक बा प्रधान जी। काम पर लग जा। ठीक। अच्छा साफ करा। ठीक बा। हाँ, बिल्कुल बढ़िया से एकदम। वो नीचे वाली घास। हाँ, अरे भाई, अब का भा? प्रधान जी, हाँ। बहुत बड़ी खुशखबरी है। अरे बताओ बा। अरे यार, पैसा के चक्कर में एक बार तोहार तलाक कराए, अब का चाहता, पैसा के चक्कर में फिर तोहार बियाह कराई? हाँ, पैसा के चक्कर में हमार बियाह करावा, वो तीन ठे। देखा, हमरे बस तोहार बियाह नाहीं करावे बा, तू बुढ़ाई गया, तू मरे वाला, तोसे के बियाह करे? केस ना बियाह करी यहाँ, अब बहुत लड़की मिल जाही बियाह करे बिन, ना कुंवारी मिलही, विधवा मिलही, विधवा न मिलही, बूढ़ ठेल मिल जाही। देखा भैया, हम तोहार बियाह शादी न कराए पाब, ठीक बा? तू हमका चाहे वोट दा चाहे जिन दा। अरे प्रधान जी, हाँ। तू एक काम करा, चला जल्दी से हमरे ससुरारी, हमरे मेहरारू के मना के लिया क्या बा? बिल्कुल भैया, हम तोरे ससुरारी न जाई पाउब, हम तोरे मेहरारू के खिलाफ बोले, तलाक करा रहे, अबहीं ऊ अपन भाई बाप लेके हमका मरवाए दे। अरे प्रधान जी, ए तोरे गोड़े गिरत बाटी, जल्दी चला। उ आ जाए ना, एक मेहरारू हो जाए, हमें दुइये बियाह करे के रहे, कतौ न कतौ से हम जुगाड़ कइके बियाह कर लेबे, हर महीने लेब 50,000। चला हम चलत ही, ठीक बा? हाँ। तोरे मेहरारू के मनाउब, तोहार तीन बियाह कराए देब। हाँ। लेकिन हमार बात ध्यान सुना, तोरे घरे में 20 वोट बा, ठीक बा? 20 कहाँ? हाँ। ए, तीन मेहरारू लेके आओ, 23 हो जाए। हाँ, 23 वोट, 23 वोट। हाँ। 23 वोट में पूरा 23 वोट हमका परे के चाही, ठीक बा? पिछली बार आधा हमका दे रहा, आधा दूसरे प्रधान दे दे रहा। हाँ, तो पिछली बार तू कम पैसे दिन रहा और ज्यादा दिन रहा। देखा, अब बार तोहार हम बियाह कराओ तो पैसे एको न देब, ठीक है? अब पैसे न देबा? नाही न देब। चला ठीक प्रधान जी, अब पूरा 23 वोट तोहन के मिले। हमरे जान ला डरे लागत, ठीक बा? केथक डर लागत है? अरे तोरे ससुररी वाले मारे ही नहीं हुआ चलता लिया के। अरे कुछ मारे ही ना, अपन सरकार वाले नियम लंबा लंबा फेंक दिए। चला ठीक बाबा। चला जल्दी चला, चला। ए, तू काम कह रहा हो? ठीक बा प्रधान जी। तू टेंशन जिन ला, जानते हैं। हाँ प्रधान जी। हम उनका मनाए लेब। हाँ ठीक है, तोरे पर भरोसा है। यही आए तोर ससुरारी है? हाँ प्रधान जी, यही है। बियाहवा का रहे, लेकिन हम समझ ना पावत है। अरे मजे के दिन होइगे ना। हाँ। अब प्रधान जी। बोला। अब बच के, हमार मेहरारू बहुत हरामी बैठा है। अरे भैया, तोहार मेहरारू भाई आथर पाथर मुड़े मार दे, फूट जाए। एक काम कर, तू चला आगे आगे। हाँ, आगे आगे हमहिन चलब। हाँ। लेकिन संभार लिहा। हाँ। अब 50,000 रुपये के सवाल है। तो टेंशन जिन ला, हम बहका देब, लेकिन तोहरे घरे क वोट पूरा हमें परे के चाही। अरे प्रधान जी, पूरा वोट परे। हाँ। अगर जान ला मेहरारू ना मान ना, हाँ। अब 50,000 रुपया हाथे से सरक जाए। चला ठीक है, अब दिमाग लगावत ही। आवा, आवा, आवा। चला, आगे आगे तुम चला भैया, बुलावा। अरे, आवा ना। हमार गांड ना धुकुर धुकुर करत बा। प्रधान जी, हमरे बहुत डर लागत बाटे, तुहिन बुलावा। हटा राजू, कवन मर्द हा डेराता हा? हटा, हम बुलावत ही ने। परेशान हा, हम डराइत रहत ना केहू, ठीक बा? अरे मलकिन बाटू, ए मलकिन बाटू, आवत हऊ? कहाँ बाटू? आवा। अरे माई रे। का हवे नतिगाड़ू? का करे आई है फिर हमरे घरे, आ? केथा भी तू आई है या? मारा हमार जिंदगी नाश कई के धई दी है। अगर तू तलाक ना कराए होत ना, तो वो का औकात ना रहा कि हमार तलाक कराई देता। अरे, तो हमार कौन गलती बे? तोहरे कुल गलती बा, तोहरे कुल गलती बा, तुहिन कुल गोड़ा है। अरे भैया, हमरे गाँव के नियम है, अगर केहू कौनो चीज दिक्कत होत, कौनो समस्या होत, हमरे लगे आपन समस्या लेके आवत हन, ओकर समस्या के हम समाधान करीत है। इनकर समस्या रहे तो तलाक लेके हमरे लगे आए ना, हम तलाक देवाए। हाँ, तो हमारा तो समस्या ई रहा कि हम इनसे तलाक ना लेवे चाहत रहे, काहे तब तू देवाया है? अरे तो भैया, हम कहते तोरे घरे का करे आए है, कुछ जनबू समझबू, कैसे बाल्टी के मारे लगबू, डंडा के मारे लगबू? नहीं तो हमका जाने बूझे के ना, निकरई ऐसे, हटा। अरे बतिया सुनो पहले हमार। हाँ। जवन गलती होई है ना, वही गलती के तोसे आइए क्षमा मांगे। देखा, हम तोहार तलाक मतलब करवाए रहे ना। हाँ। अब एनसे तोहार हम ना फिर बियाह करावे चाहत ही। सही में? हाँ। झूठ तो नहीं बोलत है? अरे बिल्कुल, हम 100% सही बोलते हैं ना, उस पूछ ले। बतावा, बतावा। हाँ, बात सही है। हाँ। हमें अपने गलती के एहसास है। इनका माफ कर दिया। हम तोसे फिर से बियाह करे चाहते, हमें माफ कर दिया। इनका माफ कर दिया। लेकिन हे, हमरे साथ तू इनके गोड़े गिरे, गोड़े गिरे तू इनके। अरे, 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 जा दे, जा दे, जा दे। हाँ। देखा, इंसान से गलती हो, ठीक बा? अगर केहू एक बार गलती कर देबा, ओका क्षमा करब तोहर कर्तव्य है। चला, ठीक है। हाँ, लेकिन पहले जान लेकर तब करा करा। बाल्टी फेंक दू, हमरे मुंह में लाग गए। अरे, तो हमरे वैसे ही आग लाग, हमरे गुस्सा लाग रही, तो का करी, मारी न तोहर से पूजा करी। चला, ठीक है, माफ कर दू इनका ना। हाँ, माफ कर दी। चला जा, तोहार से ना बढ़िया से बियाह कराई दे, अपन दोनों जने अच्छे से रहत जा, अपन जिंदगी जो है जिए। कहाँ लिया चलबा बे बियाह करावे दे? मंदिर में होए भाई, अगर ओस कराउबे तो ज्यादा खर्चा लागे। अरे, जैसे तोहरे हियाँ गए रहे, तलकवो करवाई दे रहे, वैसे बियाहवो करवाई दे, एको रुपया ना लागे। तुरंते ही? और का? ए, चला, तू जानते हैं, आँख बंद करके इनका अपन मेहरारू मान ला, तू आँख बंद करके इनका अपन, मतलब पति मान ला। मान ला। मान ले, मान ले। तू मान ला। हमहू जान ले इनका अपन पति माने नहीं है, ये नतिगाड़ू भले हमका तलाक दे दे रहे हैं। मतलब तोरे दिल से गन आए रहे हैं? नाही, नाही गए रहन हैं। चला ठीक है, और कौनो दिक्कत समस्या? नाही, कौनो दिक्कत समस्या ना, जौन की है बहुत अच्छा। अब खुश हो ना? हाँ, खुश है। एक काम करा, ही लगे चला तू घरे। हाँ? हाँ। अरे भाई, इनके घरे चला, इनका मेहरारू हो गया ना। जानत ही, जानत ही। तो फिर? नहीं घरे। चला। चला, ठीक बा। हाँ। चला, आवा। आवा। आवा जा। आवा जा, जान तात गया, खुशी खुशी अपन जिंदगी जियत जा, फालतू कोनो लड़ाई झगड़ा के मतलब बा ना है, ठीक बा? बैठा जा गाड़ी पे, बैठे। बैठ ले, जानते हैं, मेहरारू मनसेधू अच्छे से बैठे जा, एकदम चपक के फर्स्ट क्लास। चली? हाँ। हाँ, रुक जा, स्टार्ट करे दे। चली? आओ, आओ, प्रधान जी, बैठे, बैठे, बैठे। जानता हूँ, अब कौनो प्रकार के दिक्कत और टेंशन ना लेहु, चुपचाप जा घरे में, एका तू अपने घर समझा पहले जैसन। ठीक बाटे। हाँ, जा, जा, जा। अब प्रधान जी, ई बतावा। हाँ। एक काम होइ गया। हाँ। उन्हन दुनू कमवा कैसे होए? अरे तो भाई, हम तोहार एक कैसे कराए, अब उन्हन दुनू का चाहता हम कराई? देखा प्रधान जी, हाँ। तोहिन के लड़की हेरे के परे। काहे कि हम ज्यादा बुढ़ाई गए ही ना, लड़की उड़की मिलही ना। देखा, हमरे बस का नाहीं, ठीक भैया, तू लड़की हेर लिहा, बढ़िया वाला, चाहे लड़की हो, चाहे बेकार लड़की हो, हेर लिहा, ओकरे बाद हम चलब तोहार फर्स्ट क्लास मंदिरे उंदिरे में कत्तो बियाह कराई देब। अरे प्रधान जी, तोहरे न भरोसे बाटी, का चाहता, अब 50,000 रुपया हमरे हाथ से सरक जाए। अरे तो भैया, हम लड़की कहाँ से लेके आई दू ठे यार? अरे कतौ देखा, तोरे मन में होइहीं, ख्याल में होइहीं। नाही भैया, हमरे जानकारी में कत्तौ नाही है, जानते हैं। बूढ़ ठेल विधवा। कौनो बाटी ना जानते हैं। अरे कहा के देखा, लूल लंगड़ होई। लूल लंगड़, हाँ, एक बा लूल, लूल बा, नौपेड़वा में बा, जानता, नौपेड़वा में। प्रधान जी, कितना दूर रहा है, हाँ। हमार बियाह कराए बस तू। ओकर जानते हैं, हाँ। ई गोड़वा टूटा बा, हथवा टूटा बा, आँखिए से देखबो नाही करत। ओसी कौनो मतलब नाही है। सही कहा था, तोका 50,000 रुपये से मतलब बा। हाँ। अब तोहार तीन बियाह हो जाए, 50,000 रुपये हर महीने पावे लगबा। हे, हेरिया सुना। हे, देखत है? मार के ना तहरो अँखिए फोड़ देबै, और एनहू के फोड़ देबै। अरे तो भैया, हमार कौन गलती है? सारा किया धरा इन्हन का, इन्हन से पूछा। यही बदे तू हमका लिया के आया हो? अरे, हाँ? पूरी बतिया तो सुनबो। अब 50,000 रुपये मिले, आधा तू रखू, आधा हम। अरे ते इहे बतिया हमका साफ साफ तू बताइ दी होता ना। का करे नाटक करे हो? का करे नाटक करे हैं? अरे मारा जिन लग जाए, अगर तोहका बताए हो तू अउतो। सुन हमार बात सुन। हाँ। देखा, तोहार सढ़ुआइन अढ़ुआइन हो, इनकर बहिन होइन ना, हाँ। उन्हन से बियाह कइ लिया। हाँ। अरे चलता हटता, हम अपने बहिनी ला तोहार बियाह करउबे, ऐसे फिर कौनो काम लग जाए, पता लग हमरे बहिनियों के छोड़ छाड़ दे। ना, ना, छोड़ब ना, ये अंतिम है। देखा। 50,000 रुपये महीने कमाब बस। तू बुढ़ाए गया तो ओकर लड़की उड़की मिलही ना, ठीक बा? तोहार सढ़ुआइन होई, उन्ने नंबर एक जुगाड़ बा। हाँ। देखा, हाँ। हमार बहिन अबे जवानी है, ये बुढ़ाई गए हैं। हमार बहिन कतई इनसे शादी बियाह करबे नहीं करे। अरे तो फुरुआ शादी थोड़ी करे के बा। अरे तू अपने बहिनी ला कराई देना अगर होई तो। टेम्परेरी शादी करे के बा, इनका 50,000 रुपये महीने मिले, ओकरे बाद जब शादी कर लें, पैसा है, दुनू जने अपन जिंदगी जियत जाया। आराम से जिया बे। हाँ। आराम से जिया, पैसवा के नाते तू हमका छोड़त रहा ना। हाँ, तो हे फिर भैया, हाँ। हम जाते दुनिया अपन बतियाए ले, फिर बताया। अरे ना प्रधान जी, तू ही फैसला करा। का करी हम यार, देखा था मैं मार दइहैं, ईंटा उठाए हैं भैया, इनकर कौनो भरोसा ना हुआ, बाल्टी से मारी ना, अब ईंटा से मार दइहैं। अरे चला, 25 ना, तू 30,000 लिहू। हाँ ठीक बा, चला तू बियाह करा तब दू ठी। हाँ, तो अपने बहिनी बुलावा। ना, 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 हम अपने बहिनी ला ना करब, बाकी जौन लड़की मिले तू कर ले, लेकिन हमका 30,000 नगद चाही। हाँ, तो जा, हम कतो जुगाड़ करते, जा। देखा, हम बताई, हाँ। जवन लड़कियन स्टेशन में भिखिए मांगत हिन, हाँ। बात तो ओकर नाम के लिए बियाह करे के। और का? 19 कइले। हाँ। जवन अपन कोइरपुर स्टेशन पर कौनो बाटे ना भिखारिन। अब बाटिन दो तीन मिली। हाँ, तो उन्ने पकड़ बियाह कइले। हाँ, उन्हन न मिली, चलत बाटी पेपर में छपवाई देबे। भाई, कैसे करा? अब तोहका पैसे लेके बा, हमार तो वोट मिले, हमका पक्का 23 वोट है ना? हाँ, पक्का। ठीक, हम चलते हैं यहाँ। चला। जब लड़की बुलाए ली है, बियाह जब करावे के बताए, हम आ जाब। चला। एक फोन घुमाया, हम तुरंत पहुँचब। ठीक प्रधान जी, ठीक बा। जाते हैं यहाँ। जा, जा, जा। तोहरे चक्कर में कौनो दिन ना हम जान लगे दुनिया से चला जाब। ना, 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 मारा बा ना, तू यहीं रहा, बा, धरते हैं। ठीक है। अब 50,000 रुपये कमाए के बाद तो रिस्क लेन पड़े। अगर लड़की ना मिली, ये किडनैप करब, तब बियाह करबै। काहे कि 50,000 हमें कमाए के बाटे।